ओ मुबीन बेटवा। हाँ बाबू। एक गिलास पानी पिया देता, बहुत जोर पियास। बुढ़वा मलाई खाला, बुढ़िया खाले लपसी। अरे, मगा बा, आराम से ले। कहा थे बेटवा? हाँ बाबू। के ऊपरा बहुत खट खट आवाज आवत बा। हाँ, खट खट कहत बाटे, चल देखी ते। चल। ठीक है, बचोरे लेवल आर कइके बढ़िया से एकदम। रोलर मंगाई दी क्या? नाही, ऐसे, ऐसे, हाँ, लेवल। हाँ। ओल्हन रामचंद्र, छत पे का टुक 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 करता है कुल। बुलाओ नीचे। हे रामचंद्र, हे हियाँ आवा, चुमार चलाओ नीचे चुमार के। हुआँ टुक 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 जिन करा कुछ। देखा रामकिशोर, नेग पाला रे, हमार 2 पैसा पट्टा देहे नहीं आई, ई हमार पट्टा है, समझे का? तो मार उतरियावा का तई रामकिशोर, बस हम कुछ ना जानी। देखा, हमार पट्टा है, बताओ तई तुका, नेग पाला रे, ना पेरेन दिखाई दे। मनई ना कहते, सीधे सीधा नीचे लाके उनका लिया के उतर जाओ बस मार के, ठीक है, इतने तो भलाई होए। चला, दे, दे, का बात है बाबू, चला। चला बचवा, चलते हैं। चला यार, का खाने सर, का खाने? चला। दे, के बहुत चोकरत रहे। हमें छत पे जाके का करते रहे? वो नेकपाल पट्टा मैं देन, समझ नहीं आया यार। नेकपाल पट्टा देन तो हमार छत तू तोड़बे? अरे नपैया बरा पूरा पट्टा देन, दुई बस्ता पट्टा मैं। नेकपाल सारे घूस खाए खाए दूसरे घर में दूसरे तो हम का करी? ना पे तोर बाबू रे, नहीं बाबू रे। बोला बाबू। बचवा सुना, नेकपाल दुई बस्ता तोरे छत पे दे रहे हैं, झगड़ा करे वाली ना आई, कानून के काम आ बचवा। अच्छा दादा, तू जा, तू तोहार याददाश्त कमजोर हो, तू दूर रह, याददाश्त। हाँ, बतावा। हमसे बड़ा है, बाबू है हमार, बाबू बोला तू। हाँ बचवा, होई गे, जवान होई गे, तो होई गे, अब ना वो। अल्लाह, मैं रंगिया जी, तुम्हार घर तू बहुत रंगिया था, तू बहुत होश में रहा, जनता ना है तुम्हें, बहुत होश में रहा। ऊपर कुछ तोड़ फोड़। रुक जा। से हमका मारे, तब 100 नंबर 2 लगाओ। हाँ, बुलावा। देख ले, बुलावा। बुलावा। मार कम पहचाने क्या, तू बुलाओ, देखिए। बुलावा, देखिए, बुलाओ। आज इनका तो आज बुलावा, बुलावा। चुप रहा, चुप रहा, बुलाओ जाए। बुलाओ। हेलो। तैयार बा। हाँ, हाँ भैया, का दिक्कत है? अरे, हमसे मारपीट हुई, चला आवत होता है तो। केसी भाई बे? अरे, हमसे राम केसर। ठीक है, हम आवत है, आवत है। हाँ, बुलाओ जाए। 10 मिनट रुका। सर, हाँ, ठीक। ऐसा ना है, फोन आए रहा भाई के, दाऊदपुर चले का, बहुत लंबा केस है, चला चल जाए। ठीक है सर जी, चलें। आओ। गोरिया काजर दिहलू कारी आँख पुतरिया में। साहब। खुश तो रहा। नमस्ते सर। मजा करा। ये बताओ, बुलाए के रहा है? सर, नहीं बुलाया। तू मामला का रहा है? ए, कर बेटा। पहली बात, नाम बताओ, नाम नोट करें, करो, चौकीदार नाम नोट करें। हाँ। नाम बोलो। राम केसर। राम केसर। तोहारो? रामचंद्र। रामचंद्र, सही है। भाई, अब मामला का रहा? साहब, सुना भाई, हम बताओ भाई। हाँ। सुना बताए भाई, मामला ई रहा, हाँ। नेकपाल आ रहे हैं, मतलब हमारे खेत रहा, हाँ। इनकर खेत रहा, हाँ। ना, नपैया भरा, हाँ। और जो नेकपाल आ रहे हैं, हाँ। दुई बेस्सा हम इनके छते दे रहे हैं, हाँ। ना, वही हम सब का आदमी, मतलब, आ रहे, मारे हमें सब साहब, बहुत मारे हैं साहब, हाँ। साहब बताइए। साहब, सर। पहले ये देखें। पहले साहब, देखें। बहुत मारे हैं। यही यहाँ पे? हाँ, साहब। तै मारे इनका? साहब, हमारे इनका इतना मारे हैं, साहब, कुल लग गए। कपड़ा फट गया, ये बताओ, ई कौन चूतिया नेकपाल जौन छते पे नाप देस? पता नहीं, छते पे साहब। नाप, फिर सुलाओ, एक काम कर। साहब, आप इधर देख लें पहले वहीं। हाँ। चल। यहाँ आओ। ये तो आओ, यार आओ, यार आओ। यार आओ, चलो बताओ तो ही। ये बताओ। कहो, तोहार गलती है ओकर? वही कहे साहेब, मार देखा था, पूरा घर कब्जिया ले बाटे। कमीशन खिया रहा, लेखपाल 10,000 रुपया दे रहा। पैसा दे रहा बुढ़वा। अच्छा। हाँ। कहो, दुकान पैसा दे रहा तू? तब साहब, यहाँ में देखा साहब। हाँ। साहेब हो, हाँ। नेकपाल आ रहे हैं ना, हाँ। पूरे नाभे पर हैं ना, हाँ। हम चम्मच समोय दे देन, हमरे बाबू के और हमें सब बहुत मारे ने, कहाँ थे अच्छा। फिर? चला, चला, ठीक है, फिर ऐसन करा। खर्चा बर्चा दे जा। कब? खर्चा बर्चा कुछ दे, बाद में सुलझ उठे। ई बात रही का? हाँ। अरे, खर्चा बर्चा जितना का बात तीन दे। चला। मतलब, ये कुछ नहीं है। हाँ। हाँ। कब्जिया तो कितना चाहिए तुमको? 10,000 दे। 10,000? हाँ। बस, छोटी मोटी बात। जेब में डाल, जेब में। अब, अरे, साइड में। जेब में डाल, जेब में। खबर नहीं चलेगी? हाँ। ऐसे ना जानते हैं, बातचीत भई है। जमीन जवन है, सही बात नहीं नाम है, जब लेखपाल जब लिख देन भाई, तो लिख देन, और हम कइ का सकी थे भाई? कौनो तोरे से एक बात बतावा। देखा, अब साहेब आई हैं, साहेब बात मान जाए। हाँ। साहेब, एक बात हम लोग सुन लें। हाँ। संविधान में कतौ भी लिखे रहा कि घरे में केउ नाप के कोई छत दे कि ना दे, काट ना दे, संविधान अब जैसन की बात भई उनसे, हाँ। बचावत जब वो दे दे उनका नेकपाल, तो भैया उन्हें भाई, अब तू अपने पक्ष में का कहे चाहता है? 2 मिनट हम लोग सुन लें साहब तो। हाँ। बात ये सही कहता है। हाँ। कब्जियत हम जबरदस्ती ले बाटी साहेब। हाँ। लेकिन कुछ ले दे रफा दफा कर। 20,000 लागे। 20,000 लागे, 20 ना 25 दे, लेकिन एकदम सुलटा। बस सब सुलट जाए, तू टेंशन नहीं, बहुत बहुत एक्सपर्ट दरोगा है, सब सुलटाए दे। ऐसे नहीं हो, तो ए बड़ी साहब। 2 दिन बाद हमसे आओ, जाना, सब मामला सुलझ जाए। ठीक है साहब। हाँ। साहब चलते हैं ना? चलते हैं। अब कह दे साहब, झगड़ा मार ना हो प्यार। अरे भैया देखा, बीच बचाव सब संभाले ना, झगड़ा मार कर अच्छी बात ना हो। इनका समझाए जाए, अगर दोनों पार्टी में अगर झगड़ा लड़ाई हुई, अगर दोबारा आएंगे तो गांड के नस तोड़ देंगे, उठा के ले जाएंगे, बंद कर देंगे। हाँ, हाँ, बस। इनका समझाए दो। हाँ, ठीक है। नहीं, कोई झगड़ा लड़ाई नहीं करेगा, कोई नहीं करेगा। साहब आते चौकी में ना, हम सब हाँ, चौकी फटाफट आओ दोनों लोग, हम लोग चल रहे हैं। राम राम किशोर। काहे राम राम रामचंद्र। काहे राम राम करता साहब से? आओ साहब, आवा। आवा। कसो, 2 दिन बाद बुला रहे ना, तोहार तो सुलह भई कि नहीं? हमार से साहब सुलह सुलह तो होई कि मार साहब कायदे से। अब तोहार सबे के हमें बीच में काम ना आइने। आप साहब जा सकते हैं। हाँ, अब तोहार सबे काम ये आइने, तू जाए के खर्चा बर्चा ना ले लिया है और हमरे दादा ले लिया है। ठीक है, तो मार खर्चा बर्चा दे दे साहब, मैं कुछ चाहिए। पैसा वापस कर, हम सब समझ ले भाई। इन्हें समझदार हो गए हैं। देख भाई, तुमने पुलिस रोबे जिन कहना, कुल मिले 420 लगाए के अंदर कर दे। अरे साहब, कुछ नहीं करते, पैसे मार लौटा दे बस। लेकिन जो घुसवा साहब खा रहे हैं ना, लेकिन अरे घूस के नाम से ना सबके बंद कर दे। चुप, चुप, क्यों जबान खोले? सब पुलिस एक जने को उठा के ले जाओ। जाए, जाए, साहब। साहब, जाए, जाए, जाए। हाँ, हाँ, आप जाए, साहब, साहब। साहब, जाए, जाए, साहब। आप जाए अब। ठीक। झगड़ा लड़ाई अब ना करत जाए। ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक है, साहब। आपस में मिलजुल कर रहा जाए, आपस में। ये काम मिल गया। तो हेलो गाइस, वीडियो पसंद आए, वीडियो को करना लाइक और चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करना। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।